जानत हो, इतना छिन्नर बनाए, तब जान ला कटिया करे बचा है। हाँ, ये सही बात कहत है, इतना जान छाहे छाहे रहे, नहीं तो 2 दिन 3 दिन बुढ़वा लग गया, एकदम करिया कर अब जान ला, हम न जात, तू न जात, हाँ, सही इतना बड़े छिन्नर बनाए ना। अब हमार दक्षिणो देबे का? दक्षिणा लेबा तू, दक्षिणा लेबा, साले दक्षिणा ले आया तू हमरे हियाँ। चलिए देखी घरे, घरे का हाल बाटे, लड़के बच्चा, एक तो खेती बारी साला हम परेशान होइ गए, पूरा खेती बारी हमन गोहूँ इतना तैयार होइ गए बाटे, हम तो बहुत परेशान होइ गए। एक तो लड़के बाटे, अब गोहूँ कटवावे के बाटे, गोहूँ मनई साइज के आए है, गोहूँ देख के आवत है। चल देखी का करत बाटे साला। का रे ते सोवत है? ते साले नाटक करे रहते हरदम। अरे और बाप। हाँ, हाँ, ओए साले, गेहूं कटिए इतना तेज चलत बाटे, सबके दान उठे, भगवान रोज बरसत हन पेल के चाप के, और हमार गेहूं नुकसान होइ जाए, एक तो दाना पानी रह न जाए। अरे बाबू, पेटवा में दर्द लागत, बचम ना बाबू। बचबा ना, तू साले हरदम नाटक करत, ऐसे धान में नाटक करे, ऐसे गेहूं में, हम सारे बुढ़ाई जाए, कितना परेशान होत है, ओका हमहीं जानत हई। बाबू, नाटक ना करत है, लागत। ए पतोहिया! अरे बाबू। कहाँ गई? इन्ने पतोहिया हमार ना सुनतिन, एक तो हमारे बुढ़ा आदमी कितना परेशान होई। का होत बताई के? पतोहिया कहाँ गई माँ? नहीं है, जल्दी आओ, देख रे का होई गए का। अरे बाबू, बचम ना। का होई गए? देखिए का, का होई गए। अरे बाबू, मैं सही रहने, काटे खाएन है के बनाए दे है के। तो बनाए खाएन तो का, गेहूं खम वो का बताई हमरे साला जब सीजन आओ। ए, हेलो। अरे, कहाँ टूट गया दाढ़ी भैया, भैया। जल्दी आओ भैया, हमार देखत है बेटऊ को बहुत परेशान लागत बाटे। ए बाबू, जल्दी आ जाओ भैया, जल्दी आओ भैया, दाढ़ी भैया, जल्दी आओ, तुरंत आओ हमरे घरे। आइए, अरे भैया देखा यार, हमारे उठे बेटवा बहुत परेशान बा, कोनो उपाय बताओ भाई। अरे चाचा, काका, ना बचाओ हम। देखा भैया। अरे भैया, चला के दिखावा। ले चला भाई, ले चला, जहाँ ले चले, फिर ले चला। कहाँ रहे का? अरे काका, कहूँ ना गिरा है, जैसे चिहुक गए, ऐसे लगा सपन देखा था, तब से फिर आइला काका। केकरे तरफ ना चला गा रहनी? पहले डॉक्टरी दिखावा, पहले डॉक्टरी हम विश्वास करी, तब ओझा के। देखा यार, सुना, हमार लड़का यार, हाँ। ये नहीं, एमबीबीएस डॉक्टर, पहले उनका लग चला इनका तो। हाँ, तो ले चला, ले चला, ले चला भाई, बड़ा भाई है, ले चला यार। हाँ, ले चला, ले चला, हमारे बेटवा बहुत, अरे देखा बचाए के, एक इकलौता लड़का है। अरे, ये तो हम बुढ़ा मनई। चला, चला बेटो, आराम चला, आराम चला बेटो। हाँ, पापा। हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। हाँ, डॉक्टर ही बोल रहे हैं भैया। तबीयत ज्यादा खराब है का? ले जाओ, फट जल्दी ले जाओ, मौके भाई। हाँ, ले चलते, ले चलते। ए, एक काम करा। ए, बेटा, बेटा, पहुँच गया, पहुँच गया, पहुँच गया। डॉक्टर साहब, ये है? रुका, रुका, बेटा, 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 बेटा। बेटा, हाँ, बेटा, लगा। अरे बेटा। हाँ, उनका देखा तो सही। भाई, एक मिनट बैठा। अरे चाचा, पकड़ न देखा, इनकर लागत तबीयत ज्यादा खराब हो गई है। अरे बाबू, हम का करें? अरे रुक जा। अरे काका ना बचा। डॉक्टर साहब नहीं आइए। गुड़िया पापा। हाँ। ए गुड़िया पापा। हाँ। डॉक्टर साहब। हाँ। हमार बेटो इतना परेशान बस होत है, कब से 15-20 मिनट हो गया है। हाँ। अब तोका का दे, हमार लड़के देखा इतना परेशान हो गया, एकलौता लड़का। डॉक्टर साहब, कहने को हम आए हैं, इतना चिल्लात बाटे। हाँ। अरे, अब सुनवा, अब खर्राटा मारता। का करी? अरे, तब हमहू बैठे बैठे मारा नींद लग। पहले देखो। फोनवा, फोनवा तुम सब कह रहे हैं। हाँ। क्यों, तबीयत ज्यादा खराब है, तो आज फोनवा नहीं उठाए। अरे, नहीं, फोन उठा रहा। हाँ। हाँ, डॉक्टर साहब, है जैसे, तो हर कोनो चीज गड़बड़ाई ना, डॉक्टर साहब। का हो ये राजू, गेहूं काटे गए हैं, कहे मशीन लगवा दे बेटवा, गए मशीन लगवा, बीमार हो गए। का हो गया हमारे लड़के को? डॉक्टर साहब, कायदे से देखे, कायदे से देखा, कोनो तकलीफ ना होए। हरे राम। राम हो डॉक्टर। हरे राम हो। दर्द बा हो? ए भैया, दर्द बा? दर्द बहुत बन के, जानते हैं? हाँ, तो ओकर डॉक्टर साहब और होता है। डॉक्टर साहब देख ले। देखत है, देखत है। हाँ, देख ले तुरंत। और हमारे लड़के तुरंत आराम हो जाए, चाहे जितना पैसे रुपये लग जाए, हमको लुटा दे, पैसे कमी नहीं है हमका। हाँ, देख लिए का देखे। चला, आओ दवाई दी। चला। दे देत है। हाँ, डॉक्टर साहब। ई गैसी वाली है। जब गैस ई गैसी वाली हाँ, जब गैस ओस बाने तब खियाई दिए। हाँ, ठीक है, बकाया इम कुल बुखार एक बा और जौन कि दर्द एक बा, है ना? हाँ। हाँ। एंटीबायोटिक कुल दे देत है। हाँ। और इनका सुबह शाम खियाया। ठीक है। है ना, भले हो जाएंगे। और घबराए वाली बहुत बड़ी बात नहीं है। हाँ। ये तो आजकल का सिस्टम है हो, दुख बीमार लाग रहा है। जैसे फिर परेशान हो जाए, फिर लेके आवे पड़े। लिख दे। हाँ, डॉक्टर साहब, दवाई जौन बाटे, आराम हो गया है ना? एकदम आराम हो गया, टेंशन जिन ली है। और कोनो दिक्कत? दवाई समय समय खिया रहा और गर्म पानी से। हाँ, पतोहिया कह दे खिया रहे। हाँ, तो हाँ, कितना बिल बना डॉक्टर साहब तोहार? 500 रुपये भाई। 500 रुपये? चला ठीक है डॉक्टर साहब, 500 रुपये दे देते हैं। और डॉक्टर साहब, हमारे लड़के दोनों एकदम आराम हो गया। अरे भले हो जाए, टेंशन जिन ला। काटिए भी नहीं देना है। ये बतावा। चला, चला। आओ, चला। भाई, ये चला, चला। चला। जानत हो, इतना छिन्नर बनाए, तब जान ला कटिया करे बचे है। हाँ, ये सही बात कहते हैं, इतना जान छाहे छाहे रहे, नहीं तो 2 दिन, 3 दिन बुढ़वा लग गया, एकदम करिया कर अब जान ला, हम न जात, तू न जात, हाँ, सही इतना बड़े छिन्नर बनाए ना। हाँ। लेकिन जानत हो, बाबू कहूँ अनका तो उनका तो अनका ना जाए दे, अगर अब अपने के पूछे बाबू, पता नहीं के कि का बचवा रहा बा, कह दी, "अरे काका, दवाई खाए, दूना होई बा, तू लाऊ चल रहा है।" अरे का बस चल रहा था, हम गोड़ हाथ दबावत रहे, ठीक बा? हाँ, तो बहुत अच्छा जान ला तू बात रहो, अगर काका देखत रहो, बताओ। हाँ, ठीक बा। जैसे काका आवत है। हाँ? का काका? का भैया, आराम रहता है क्या? अरे काका, दवाई खाए और दूना होत बा काका। काका का आराम ना होत, नहीं चलता रची ओझाई करा दे तो जौन बाबा जंजली बाबा ठिना है, झोटो राखे रात में चल देखाए काका बहुत कहाँ गए तोरे बाबू भैया? अरे कानी का खेतों पर गए, जब से दवाई खाए और दूनो होत काका। अरे काका हो, बड़ी तकलीफ दर्द और बड़ी बा। हाँ काका। बहुत तकलीफ है। अरे काका, अरे वो तो बोला है, पानी ना है, पानी दुख देख के हमरे घबराहट होला काका, लिया चलन के दिखाई ओझा का? अरे काका, ले चला जल्दी हमें। चल तो कोई ओझा के, ओझा दिखाई। चलो। पहले बाबू बुला ले काका। बोला। कहाँ गया? फोन लगा दे। रुक जा। लगा फोन लगा, चल दिखाई। हाँ बाबू। यही कूदे बता। हाँ बाबू, फिर ऐसे परेशान हुए ना, आओ जल्दी लिया चलो, जल्दी झरा उरा दवाई चक्कर में पड़ा, ठीक बा? हाँ, आओ जल्दी से। ये काका, आवत हैं। हाँ, जल्दी क्या, उतना पता है ये। अरे बुढ़वा का जानी कहाँ चला जात ना, इतना सीरियस है, फोन करे तब ना आया है ना भाई। का बताई, कल फोन लगावत रहे, का अरे बाबू, इनके तबीयत ये फिर खराब होई के बात है। ये का आराम है यार, यार। अरे दवाई पिया रहा हूँ। देखा, देखा, कैसे नहीं जात हम कह रहे हैं। अरे बाबू, दवाई पिया दूना हो जात बा। वो जैसे सूखा पकड़ ले ए बाबू, ले चल सी झरवा ले, डॉक्टर दे रहा, चोन का आराम ही नहीं ना। सब लिया चलो। ए भाई, लिया चलो, गाड़ी में। चल, दिखाई का ओझा। हाँ, चला ओझा के अब दवाई करा ले, अब ओझा के दिखाई। चला भाई। चला ओझा दिखाई, दिखाई। ठीक है, यही। अरे तो लिया चल, चल। हाँ, हाँ। अरे बुखार चढ़े चलावत अरे बाटे। चला, दुल्हन पहुँचे वाला है। ये बाबा, बाबा के लगे आए। इन्हें, अरे बाबा। और बाबा? अरे, बैठे, बैठे। हाँ, बाबा। अरे बाबा, बहुत बाबा, गोड़ धरी। बाबा, ये लड़कियों बहुत परेशान बा। बाबा, गोड़ धरी तोहार। बाबा, हमार मनसेधू बहुत परेशान है, नहीं झारा देखा तो। परेशान है? हाँ। यह देखा बाबा, यही बेटउआ के हमरे पता नहीं का होई बाटे, देखा। डॉक्टर दवाई देहेन, एमबीबीएस डॉक्टर लगे लगे, दवाई देहेन, लेकिन जैसा दवाई खा, खा, का करी? जैसे लगे जीरा निकल गया है। हाँ, आराम ना भा? अरे हम कहे तब चला ओझा दिखाई। डॉक्टरी के लाए तब आराम ना भा? हाँ, हाँ। पूरी दवाई कराया? हाँ। वो काम देखत है। बाबा रखी सही देख के आए। हाँ, दोनों माता जी ठीक हो गए। हमारे घर में कोई तो बताओ। लगन बाबू बुखार होता है। बाबा मिर्गी है, बाबा मिर्गी है। हट। एकरे कुछ ना पकड़े बा, एकरे भूत प्रेत पकड़े ना है ना। अरे बाबा, दवाई इतना खियाए रहे, इनका तो आराम ना होत बा। खाए का? चल। काहे के लड़किया के परेशान करत है? अरे हमार, अरे ये बाबा, पूरा ही खेलत हो। काहे परेशान हो बे? भाग, भाग, तोर बस ना, भाग, भाग, तोर बस ना है। ना बस के बाटे। बाबा देख। बाबा ही बस के ना। हम ना जाने। ए बताओ, तो छोड़ के जाबे कि ना? ना छोड़ के जाबे, ना जाब, ना जाब। इतना बड़ा? अरे राजू, एक देखबा। अरे बाबा, सम्हारा। हाँ? एका सम्हारा। बाबा ही उल्टी है। ई तो सरवा बड़ा तगड़ा बाटे, हम ही देख के उल्टी गया। बाबा, आवा, आवा, राजू, आवा। अब इनका चापा वहाँ सही हो जाइए। चापा? अब चापा। ये का हमका समझे हैं? बाबा, अरे। देखा, देखा बाबा। ए! हाँ। जाबे के ना रे छोड़ के? ना जा रे, ना जा, ना जा, ना जा। ना जाबे? ना जा। जाबे, जाबे। हाँ? अरे बाबू, बचा ले, ए बाबू। अरे मार खा रे। ए, बचा ले। अरे बाबू, हम गेहूं काटे चलो, हम बचा ले। हाँ, हाँ। ओझा छोड़ा, ओझा छोड़ा, ऐसे लड़कियों को मारत है, राई बहुत ज्यादा। कब? अरे बाबू, बचा लो। आराम होई तो का? अरे बाबू, हम नकल के रे, गेहूं काटे बाबू। मारा। अरे राज, राज, दवाई कराओ, कराओ। अरे बाबू, गेहूं काटे बाबू। अरे बाबू, गेहूं काटे बाबू। अरे बाबू, काटे बाबू। साला हरामी, वो पतोहिया, हमका बुढ़ा आदमी समझ के। हमार क्या ये खेत ना कटा, गेहूं ना कटा, बस दे पाई तब तोड़ लगे। इतना हमार पतोह बेटवा कितना साले हमका पाजी बना दे। हम बुढ़ा आदमी है कि गेहूं खेत काटी। ए, राजू बेटवा पतोह 4 करोड़ लायक ना है। आज तो क्लियर हो गया। 4 दिन हो समय गवावत। बेटी तू ना जानता हो बिटिया। ओ राजू, तोहे लड़के चक्कर में आई, हम 4 बीघा खेत काट, गेहूं कटवाइए। अरे हमार लड़के पतोह सारे नौटंकी करके हम गेहूं खेत कटाई, हम बुढ़ा आदमी होइके हम चली मरी। अब साले नकल बनाए रहे हैं। अरे तो ननन गद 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 गद। अरे का? हमार दक्षिणो देबे। दक्षिणा लेबा तू, दक्षिणा लेबा। साले दक्षिणा ले आया तू हमरे हियाँ।